हमरे ठाई से चली जा, हमरे दुआरे तू देखाए न पर्या। तोहका हम 100 बार बताए देन, अब बार बार तू एक्के बात का सफाई द्या, हमें नाय परसिंद है। हम इतने न जानी लेहन तोहका, हमार तोहार केतनी दोस्ती बची है। अब बचपन से लइके आज तालुक माई बाप से दुश्मनी लेहन, भाई बहिन से दुश्मनी लेहन, और हियाँ तक अपने मेहरारू से कई चक्कर तोहरे चक्कर मा दुश्मनी लै चुकेन, और तुहका अपन लंगोटिया यार समझत रहेन। लेकिन आज तू जस हमरे साथे धोखेबाजी केहा ना, हमार आँख खुलि गए। समझ मा आए? तोहका हम सच्चा मित्र मानत रहेन, लेकिन आज हमरे जवन धक्का लाग है करेजे मा, वका हम कब्बो नाय भूल सकित, मरते दम तक नाय भूल सकित। तो यही में तोहार भलाई है, तू हमार दुआरा छोड़ो और जाओ, अपने घर का जाओ ना। आज के तारीख से हम अइबे और ना तू हमरे आयो। आखिर हमसे गलतिया काव भय बा, हमहू का तो बतइब्या, हमहू का तो जानकारी में हुए के चाही। हम तो तुहका कुछ कहबो नाय भएन, जवन कुछ कहेन अपने मेहरारू का कहेन, तो तू काहे बुरा मान गयो? आज से बड़ी गलती तू कभो नाय केहा। आज तू अपने मेहरारू का सियानपत देखाया। और हमें याद करा कि अगर हम दूसरे के मेहरारू से बतलात रहा हुआ फोने पर, तो तोहू से बात कराए देत रहेन, समझ्या ना? आज हमरे जवन धक्का लाग है ना, हमार करेजा जानत है कि कितना बड़ा धोखा हम आज खाए ही। आज हमें दोस्ती पर अपने शरम आवत है। आखिर पांड़े जी, एक बात बताओ कि का गलती कई देहे तिवारी जी? तोहार दुई जने के तो कृष्ण सुदामा के दोस्ती के मिसाल दीन जाती रही। एक दूसरे के सुख दुख मा भागीदार तो रहबे भया, काम काज मा तो भागीदार रहा, जौने मामले में कोई नाई भागीदार होत है, वहू मामले में भागीदार रहा। माने हर मामले में तोहार इनके दोस्ती बढ़िया रही। आज ऐसा का होइ गया कि सरेआम बेइज्जत करत हा तू इनका, दुआरे तोहरे आए हाँ, तब भगावत हा। मनई कहत है दोस्त का तो बात छोड़ा, दुश्मने का अपने दुआरे ऊंच पीढ़ा दियत है। तो कुछ तो बड़ा मामला भा पांड़े जी, अस नाय ना कि छोटे मोटे मामला में यह तरह से दुत्कार के भगउबे कुत्ता कस अपने परम मित्र का। देखो काका, आज तालुक हमार इनके दोस्ती रही और हर मामले में दोनों जने बांट चोंट के खायन बयपरेन। हियाँ तक का जौन मामला कोई नाय बयपरत साझे मा, वह हम दुई जने साझा किहेन। लेकिन आज हमरे जीव पर इतनी बड़ी चोट लाग, इनके नवा नवा बियाह भा रहा। हम सोचेन चली मिठाई के डिब्बा भौजी का दे आई, तो हम कहेन लावा मिठाइया का डब्बवा ले से पहिले एक बार भौजी से पूछ ली कि कवन सी मिठाई खाब परसिंद करत ही। अब इनके दुआरे गएन, दूनों जने बैठ के गांठ जोरे बतलात रहे, मुँह मा मुँह डारे। हमें बड़ी खुशी भय। हम कहेन चला अकेल से दुकेल भएं। जैसे हमका आवत देखे महाराज, अपने मेहरारू का यस ये डपटें, डपट के भगाएं कि हमका बड़ा धक्का लाग, जैसे हम उनके हरण कई लेइत, ई महसूस होइगा। आखिरकार हमरो तो मेहररुआ रही, जैसे भौजी खाब दइ दा, भौजी पानी दइ दा करत रहिउ, हैं? और अपन आइगे तो हमें ओके सकल ही नाय देखे देत हा, केकरे चोट न लागे करेजा पा। देखा, ई बात तो दुख का आय। यह बात से तो केहू होए वहू का दुख होइ जाए। भला जवन मित्र तोहरे रसोइया, तोहरे भितिहुरी में घुसर घुसर खात और सोवत रहा, और ओकरे दुआरे तू जा, अपने मेहरारू का लुकवाए देउ और तोहरे मेहरारू के दिन भर भौजी भौजी करत रहा। तो ई तो बात या गुस्सा होए वाली भाई। मने तिवारी तू गलत किहा, पांड़े के साथे तू बहुत। हाँ भाई, यह बात मा त हमहू पांड़ेन के साथ देब। आखिरकार पांड़े ऐसा कवन सा ऐब कइ देते तोहरे मेहररुआ के ताईं, जवन तू उनका लुकवाया हा? आँय? तो तू इनके कहे का दिन रात भौजी भौजी कहा, का इनका एक्को बार ना अधिकार रहा कि ऊ भौजी कहि के बोलाइ लें या दुई बात कइ लें? का बकवास करत हा तू दुइ जने? एतनी उमिर होइ गए, आज तालुक तोहरे सबके एतना दिमाग ना आए कि एक दोस्त के बारे मा एक दोस्त जानत है। अब हमका पांड़े जी के सारी आदत पता है और किस्मत से हमार मेहरारू बहुत सुंदर आइ गया है। एतना तरसे के बाद, पूजा परतिंगा किहे के बाद, देव स्थान गए के बाद, एक ठी जनम पार मा मेहरारू मिली है, तो वह हम अपने वह दोस्त से बातचीत करवावे लागी, जे केहू भी मेहरारू से पहली मुलाकात मा बात करत है, तो बिना अपनाए नाय मानत। का सोचत हा तू सब कि एक ठू पाए ही वह हमार चली जाए? ई कहाँ का न्याय आय? आखिर दोस्त हमार है, हमसे बतलाओ, हमें तो कब्बो एक डिब्बा मिठाई ना खवावे पहुँचो, और मेहररुआ काहे खवावे जात हो? ई बात तो सही कहा। मने पांड़े जी आपके आदत से ये वाकिफ हाँ, और तिवारी जी आपके आदत से डराए के आपन मेहरारू भगाए, यानी इनका अच्छे से पता है कि पांड़े जी जहाँ जात हैं वहीं आपन खेला कइ दियत हैं। हाँ भाई, अब एतना तरसे के बाद अगर केहू मेहरारू पाए बाय, तो वैसे सरेआम सबसे बातचीत तो नवै कराए। लेकिन ये काम तू तिवारी गलत किहा, तनी इशारा मा पठाई देहे होत्या, तो ना इनका खलतै। अब वो अपने वोनहीं के सामने डांटब शुरू कइ दिहा, तो इनका ज्यादा ही खलई गया। एक बात काका जानि लियो कि मेहरारू इशारा बियाहे के पहिले समझत ही, बियाहे के बाद तो वह अपने इशारा पर नचावत ही मर्दे का, वह कहाँ समझत ही। तो आप हमार मजबूरी समझें आखिर, और हमरे इनके दोस्तिया में कौनो दरार ना आइना। जैसे काल्हि हम इनके ताय रहेन, वैसे आज अही, और मरते दम तक रहबै। और दोस्त अही तो दोस्ती निभैबै, ऐसा कुछ नाय ना, इनका कहाय द्या। ई सब बात हमरे जीव मा नाय बाय। लेकिन एक बात बतावा, मेहरारू ऐसी चीज के संतोष कैले? हमार सुनो, हम ई पूछी थी, तोहरे मेहररुआ सुन्नरि आय बाय, हमार कानी खोतरी रही। और हम तोहार अदतिया नाय जानत रहन कि तू मेहरारू बिना तरसत हा। एक होत है विश्वास दोस्त के बीचे मा, अब आज तू विश्वास के सीमा लांघि गया। एक दुख हम्मे बाय, मेहरारू के दुख नाय है। और तोहरे जस मेहरारू अब का कही, पांड़े जी के गोड़वा मा बाझत ही, समझ मा आए। लेकिन हम अब अपने घरहिन मा उल्टे सीधे करम करब, एतना गिरा हुआ समझ लिहा। आखिर हमर चोट लागी, बाद मा आँखि खुली, लेकिन बहुत देर होइ गए तब। देखो भैया, ई बात नाय ना, हम तोहका आजो ओतने मानत मुहाई थी, ओतने हमार तोहार चली, लेकिन दूधे क जरी बिलार माठो फूंक फूंक पियत है, तो वह हाल हमार है। अब जानत हा कि बात बन बन के बिगड़ गई, मेहरा बियाह नाय भा, अब कौनो मेर एक ठू भा तो ओका सिरजे के परे ना। एक आँख जेकरे रहत है, ओकर दर्द वह जानत है। देखा, अब जस बात बनाए तस बनाए लियो दूनो जने, हम तो यह कहबे। अब ये काम पांड़े जी तू करो ना, तारीख से तू इनके दुआरे जाओ, ना ये तोहरे दुआरे आवे, ना इनके मेहरारू से तू बतुआओ, ना ये तोहरे मेहरारू से बतुआवे। और दूनो जने बहरे मिलो और दोस्ती रखो, दोस्ती ना तोड़ो यार। हाँ, ई शर्त हम्मे मंजूर है। काहे से का आज हमरे ये कहे के बाद मान ल मेहरारू से मिलवाई देइहैं हम्मे, तो इनके जीव मा चोर बसा रही। और अगर हम इनके मेहरारू से ना बतलाए पाएन, तो ये हमरे से बतलइहैं तो हमार छाती फाटे। यह लिए आज से हमार इनका ई तय होत है, ना हम इनके दुआरे जाब, ना इनके मेहरारू से बतलाब, ना ये हमरे मेहरारू से बोलइहैं, ना ये हमरे दुआरे अइहैं। बहरे बहरे हम दुइ जने अब दोस्ती निभाउब। वीडियो कैसा लगा, कमेंट में बताओ जी।